मोबाइल बिना मनवा ना लागे राजा, मोबाइल बिना मनवा ना लागे राजा। मोबाइल बिना मनवा ना लागे राजा। सास के ताई लहंगा, ननद के ताई साड़ी। सास के ताई लहंगा, ननद के ताई साड़ी। हमारे लिए चुनरी ले अइहा राजा, हमारे लिए चुनरी। हमारे लिए चुनरी ले अइहा राजा, हमारे लिए चुनरी। मोबाइल बिना मनवा ना लागे राजा। हे लोला लाल के बिटिया, तोहरे सबसे कहेन खाना बनावे कहिया, और तू सब बैठ कहिया गौनई बजनई करत हियो। का बूढ़ा, तू भुखाने पैदा भय रहियो, जब देखो तब खाबे खाब लगाए रहत हियो। हे हरमिनियो, तू चार दिन से का हमें खाना बनाए के दे लागियो, ताना बोली मारत हियो, तहार कमाई खाइत है कि तोरे भतारे का है? अरे रहा दो बड़की जिज्जी, कुछ बोलो ना तू, तुम्हें तो पता है कि जब ये भुखाए जाती तो इनके भूत सवार हो जात है। हाँ भतार काटो, तोहरे सबसे दुई कवर खाब का मांग लीत है, हम बौराए जाइत है। अरे हम छठियाए गएन। अच्छा बूढ़ा, अब खइहे से ना नाधो तू, जाए के ओसारे में बैठ जाओ और हम सब तुम्हें खाना लाइके परस दीत है। खाना तो तू सब लई नहीं अइबो परस के हमें खातिर, लेकिन साथे में यहाँ प्याज, टमाटर और खीरा के सलाद चाही। अतना दिन से तुसे सबसे कहित है, लेकिन लाए के कहियो दिहू नाई है। जब आज ना लइके अइबो तो तोहे सबके मूड़े पे उठाए के फेंक देबे कुल। और अतना मारब तुम्हें सबका, अतना मारब कि तहार सबके नैहरन में यहाँ पैठारी लागे। करे झिनकिया चमेलिया, जौन घरा में यहाँ खीरवा धरा रहा, देखे में बहुत सुन्नर सुन्नर चिक्कन चिक्कन लागत रहा। हम तो छोल काट के खाए गएन। अब का हुए बहिनी, अब का बूढ़ा के यहाँ दीन जाए? अरे बड़की जिज्जी, उ 2 किलो खीरा रहा, तू बहिनी कुल खाए गई उ। अरे का करी बहिनी, बहुत जोर भूख लाग रही हमरे, और खाना बने में यहाँ देर रहा, तो हम छोल काट के खाए लिहन। तू कुल खाए तो लिहू बड़की जिज्जी, लेकिन अब का हुए, बूढ़ा कहिया कौन मेर के सलदवा दीन जाए? अरे बहिनी, तू सब चिंता काहे करत हियो? चटकीला खेतवा जिंदाबाद, उ भतार काटी खिरवा बोए है। अरे रहे दे तू बड़की जिज्जी, अबहीं कटहर और आम ओकरे में से चोरा लेके आवा गए है, जीव का जहमत किहा रही उ भतार काटी, अब ओकरे खेते में न जावा जाए कुछ चोरावे। अरे तोहरे सब डरात काहे हो? जब तक तोहरे बड़की जिज्जी जियत हईन, तब तक तहार से केहू बाल ना बांका कर पाए। खाली तू सब हमरे सथवा चलो। ठीक है बड़की जिज्जी, चलो चला जाए। तोहरे सबसे का बताई भैया बहिनी लोग, ई जौन मोटकी तीनों देवरान जेठान हईन, मारे हिन तक्र मचाए हिन, खेतवा हमरे कुछु रहे नाई देतीन, मारे हिन हमार खेतवा नास किहा देथिन। आज हम चार दिन से आपन यह खेत रखाइत है, सोचे हैं कि जो उन्हें तीनों जन का पाए जाबे रंगे हाथ, तो मारब हथवा गोड़वा टूट जाए, बहरो भीतर जाए लायक न छोड़ब उन्हें सबका। अरे जिज्जिया, देख तो, ई भतार काटी जौने बोवत ही, उहे एकरे खेतवा में दुनिया भर होत है, और हम सभे चाहे जौन बोइत है, कुछु होता नहीं हमरे सबके। सही कहियो बहिनी, ई का जनि कौन मंत्र मार के बोवत ही कि एके पूरा खेतवा भरा रहत है, और हम सब जौन बोए दीत है, उ बतियावे कोढ़ियाए जात है। बड़की जिज्जी, चलो ढेर कुले तूर ले चला जाए, वही में बूढ़ा के यहाँ सलाद बनाए दे दीन जाए, और हम सभे छोल छोल नून लगा लगा खूब चटकारा मार मार खावा जाए। चलो चटकीला के खीरा चोराई लिया जाए। चलो चटकीला के खीरा चोराई लिया जाए। खाए खाए गर्मी भगाई लिया जाए। अरे खाए खाए गर्मी भगाई लिया जाए। चलो चटकिलवा के खीरा चोराई लिया जाए। अरे चटकिलवा के खीरा चोराई लिया जाए। अरे तूर तूर चूना लगाई दिया जाए। अरे चटकीला के खीरा चोराई लिया जाए। अरे मारी मारी बानर बनाई दिया जाए। अरे मारी मारी बानर बनाई दिया जाए। चलो चटकीला के खेतवा से भगाई दिया जाए। अरे चटकीला, तू हियाँ कैसे पहुँच गयू? अरे भतार काटो, लागत है कि तू सब भुलाई गयू, ई खेतवा हमार हुए, तू ही सबका रखावत रहन यहीं बैठी। रखावत रहियो? अब बहिनी, तू हम्मे सबका का करे रखावत रहियो? का हम सब तुहे चोर देखाई परी था? अरे तू सब है चोर देखाई नहीं पड़तियो, तू सब हयू चोर। अबहीं कलिया अमवा चोरावे पहुँची रहियो, आज खीरा चोरावे पहुँच गयू। अरे नाई हो बहिनी, हम सब चोरावे नाई आए रहन, हम सब तो बहरे भीतर आए रहन, तो तोहरे खेतवा के लंगिया चली आन घूमे टहरे। हाँ हो माई लोग, तू सब हमें पढ़ावत हियो, खड़ी होके जौन जौन बतिया बतवानी हुए, कुल हम सुनेन है। अरे नाई रे चटकिलिया, हम सब कुछ चोरावे नाई आन है, तुहें कौनो गलतफहमी होइ गए है। अरे भतार काटो, हमार गलतफहमी नाई है, तहार पूरा फैमिली गलत है, चोर चंडाल है वो सब। हे, अब तू बहुत ढेर बोलत हियो। यह देखो, इनके मोटकनो के हमरन खेते मइहाँ चोरी करे पहुँची हैं और हमहीं से घुरुकतो ही नहीं आए। हाँ, हम चोरहिन पहुँची हन, का कइ लेबो तू हमार? जौन करे क होए जौन कइ लिहो। अब्बे देखा की हो, तोहरे आँखी के सामने तहार कुल खिरो तोड़ लेबै, और जो तू ज्यादा बोलबो तो तुहे मरबो करबै। अरे ये हमार राम, इनके देखो, एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी।